यार, जौन पकल घंटियन तीन ठोर बहिन आए नहीं रहे ने? हाँ। ये नहीं ने कहा था। पता नहीं कहाँ के यहीं आ रहे हैं। जाते भाड़ में जा, हमसे तोसे का मतलब है? अरे यार, चलता यार, बहुत जोर भूख लागी है यार। तू जा रहा, हम जाते खाना वाना खाए के आई। नहीं, हम चला। नहीं, तू जा रहा। अरे यार मास्टर यार, कुछ समझ में नहीं आवता भैया, कौनी में चली, हियाँ दुइ रोड हो गया। हाँ, बोला भैया। अरे यार मास्टर। अरे यार, आज जूता खाए वाला काम करे ही यार, का बताए ओके यार, घरो नहीं मिलता है। ए भैया, भैया तई तो सुन ले भाई। का भा? भाई तई के हमरे लगे आवा, तई कुछ दे दे भाई हमका। का हो? का कहे भैया मास्टर? ई झुमुना गाँव में का, का रोड बा? अब यार, ये तो पता नहीं यार। ए भैया। हाँ। ई का करबे, सकपैता बनउबे का भाई का? नाही, साग। एके साग बढ़िया बनत है। बोकरी बिना लग जाता ही। जाए सुलगावे सब, हमसे ई बताओ यार, खदेरू के घरा कहाँ है भैया यार? खदेरू हमका नहीं पता, यही मुझा। जो तोका पता नहीं ना, कहता हुआ यही मुझे यार। रास्ता यह है, यही मुझे। यार भैया, तो यार खदेरू घरा नहीं मालूम तोका? नहीं, हमका नहीं मालूम बा, यही मु तू जा। अरे हमू मान ले जाई तो हो। अरे रास्ता ही आटे की जाना। यार यूं तो रास्ता गया हुआ देखा। अरे तू एक्की जा, हम कहा तही यही मुँह मिले घर। लागत है भाई तू झूठ बोलत है भाई। एगो घर कम बा, हमन ज्यादा। अरे कुछ बोल बे। अरे मास्टर, सुबेरे तू हमका घुमावत है यार, उनके घर नहीं मिल लागा, चार जूता खवाउबे। अरे चार जूता तू ना खाब, चार जूता तू खाबे तो पांच जूता हमहू तो खाब। अब अच्छा जूता ये खाई है। हमका छह जूता खाए के पड़े। तोका जो कुछ पता नहीं रहा, का ऑर्डर ले ले। अरे यार, फोन पे करे रहने यार, ऑर्डर चला, हम देखी यार, कब। हाँ, ये रात दिन में घुमावा और पैसा कौड़ी देवे ना। अरे यार, चला ना मिले। जाई हम? हैं? जाई? जा, नहीं तो भैया ले ले, सक पैसो बरे और तोड़ ले। और संजय बिना पैसा ले जाब नहीं, जान ले। हमहू ले, हमहू ले भैया, बता। पौवा भैया। पैसा ले बिना तैयार हैं यहाँ। और तू पैसा ले बिना तैयार है। तो का करी, ऑर्डर ले अबे ले। देखा था हमारे जीव नोचाता है हुआ। हमारे टाइम तो बर्बाद करता है। टाइम हमारा बर्बाद होती है। करता है। हमारे लड़का लखत हुई है कि ना कि यार, अब पापा आवत हुई है तो चिज्जी उज्जी लेके आई हैं। आज हम ले पैसा को। अरे, अरे माई रे, हाँ, अरे माई रे। अब यार, इतनी दूर आई है यार, कहाँ चली यार? यार, नहीं, नहीं यार, लागत है उजबंका, उजबंका है, कहाँ यार, यहीं पूछा जाए यार। बोला, ये कुछ क्यों है, वो बैठा, हमको ये खिचड़ी खाए बैठा है। हम के का बोला, तू ऑर्डर ले, आपा बोला, धान लिया जाता, हम चला। ए मास्टर, ए भैया, टोपी वाले भैया, कह के आओ भाई, कुछ दे दे यार। ए लौंडे, हाँ। देखो, वो लौंडे का कहा था, तू सुन तो। अरे, वो का बैंगान, बैंगान है, वो का जी बोला, तू आवा यार। के यही? पता नहीं कहाँ गई है तू भाई, तू यार। दिमाग खराब कर देती यार, खराब कर देती यार। नहीं यहाँ। का बोले हैं यार? बंका है का मास्टर? इनका यार, कैसे बाजा ले हैं यार। इनका कैसे कोरावत है यार। हाँ, ये बजवाओ तो। आवा भाई। ए भैया, तुम्हें बजावा तनी तब। ऐसे नहीं बजाई। तब? ऑर्डर ली तो पहले। का तब मर्डर करी था। ठीक है, मर्डर करे थे यार? मर्डर नहीं, ऑर्डर। ऐसे भी कहा भाई, इन्हें पुलिस प्रशासन आके पकड़ के हमारे डाल दे। डाल दे, भले डाल दे, हाँ, डाल दे। मर्डर करी थी। यार, मास्टर, तू समझा करा। का? जेल में डाल दे। हाँ, हाँ, हाँ। माँ भैया, हम लोग के खदेरू किए जाए क्या राजा? कौनिक जाई भाई? काहे बताई, तू मर्डर करे था, काहे बताई? अरे मर्डर नहीं आए, एक दिन निकासन के ऑर्डर ले लिए यार। अच्छा, निकासन बजावे जाता। निकासन बजावे भैया। भला, भला तीन दाई होए, मैं बता, बता। बताया भैया, तोरो गदेल उदेल होए तो आप बजा दे। भाई, हमरे ना मेहरारू खुद भाई, हमरे गदेल ना हो। अरे, वो है यार। नहीं भाई, ऐसे नहीं कहा यार। उनके कहाँ थोड़े गदेल बतावत है? बतावत है, हमरे गदेल हो, हमरे गदेल वही हो। कहा थे। यार भैया, आधा बगल घंटी है, ये बात जिंदा भाई। बगल घंटी का आधा का तो पूरा लगा था यार। तो बताओ भाई, खदेरू घर कहाँ बा यार? कौन खदेरू यार? अरे यार, वही खदेरू जौन, जेकरे लड़कवा भा है एक ही, एक लड़का नहीं भा है उनके? अरे मतलब उनके नहीं यार। यार एक खदेरू रे, उनका तो मरे 4-5 साल होइ गया। अरे यार, कौन खदेरू हमरे गाँव में यार? आज के 3 दिन पहले यार हमका ऑर्डर दें भैया, 250 रुपया, 225 हमका जौन है, वो दे हैं, का कहते हैं, ऑर्डर दे हैं यार। भैया, एक नंबर है यार, सबेरे लगावत ही यार 0011, और जबै लगावा तबै बंद। अरे यार मास्टर, तू बैठा नहीं रहता। यार, सब दारू पी के पहले टुल्ला त का बाजा बजाई है यार। जानते नहीं, बजनिया वजनिया ही यार, सब पियब ना तो यार, आगे काम कैसे चले? यार भैया हो, हमें जानकारी तो खदेरू उदेरू ना है ना, रहन में तो हमारे 4-5 साल हो गए। यार, कह रहे हैं चपकी पुरवा में यार ऐसे पड़े यार, और चपकी पुरवा हेरत ही भाई, चपकी पुरवा नहीं मिलत। यार भैया यार, एक तो गौरा चपकी पुरवा तो अटा है, लेकिन यार अब हम तो उनका नाम नहीं जानते यार, क्योंकि नाम है जे रहे तो। यार, खदेरू के लड़का पैदा भवा, तोका नहीं पता यार? नहीं, का हमका बताए ना, का जानी हम। ए, चल उठे घास यार। हाँ, चल। नींद तोहरे आवत है, रतिया में का हुआ? ये यार, हेरे दे इनका। ए भैया, बता दे राजू यार। नहीं यार, बाजो बजाए देते यार, तू उनके घर हो तो हेर लेते तो खुद है यार। बजवा यार, भाई ना बाजे यार। नहीं तो जा भाई, हम नहीं जाने। ए, चल उठे घास यार। ए भैया, कोरावत है, सुन ले यार। कोरावत है, हियाँ का करता है? जाते हैं ना तो जहाँ जाए कोई। कोरावत है, हियाँ का करता है? कोरावत नहीं, गोहरावत यार, ये तो दिमाग, कोरावत है। दिमाग पंचर हो गया यार। जानित नहीं यार, जा देखा यार, कहूँ नहीं यार। तू का हो, हमें भेड़िया झांकत है। एहमा कुछ लिखा रहा। या देखा। अरे इनका सब अरे, काम है यार। मास्टर सोवे बैठा है तू हो। नींद आवत यार, चला लाई, चला जल्दी चला हुआँ। नींद आवत है, देव संझक पिया बाबा जी के घंटी। नहीं तो हम पैसा लेबे, बिना पैसा लेना जाए। पैसा ले चला, एक कौड़ी। आओ ले पैसा। हाँ, पैसा चाहे। खोपड़िया पे चढ़ ले हमरे। 100-250 चला, हमका निकाल के दे, पैसा जाए। परेशान है, इतना कड़ेर कड़ेर घास ही आई, नहीं उखड़त ही आए, तू और परेशान कर दे हमका आई की। अरे यार, बता दे भैया। अरे यार, बताओ तो ही यार, नहीं कहा था का? ए मास्टर, ये सारे बकलंडी यहाँ ससुरन। अब आओ चली, हम तो आओ, उठिए अगुआ कतो। जेकरे एक ठी मेहररुआ है यार। अरे भैया, क्यों तोरे चार मेहररुआ का हो? हाँ? लागत है। चार मेहरारू रखे हैं? अरे नहीं यार, वह मैं तो पूछत है यार। अरे हम कहे कि चार मेहरारू, एक आध मेहरारू हमरे खिया पहुँचा देता यार। हाँ, बाजार लाग आई है। भैंस लगावे के है यार, हमरे खिया भैंस नहीं लागत। चला यार मास्टर, ओका कुछ नहीं पता है, उजबंका। ऐसा करा मास्टर, जानता है मास्टर? चलता यार, वही अगुआ हम तू बजा के खुदे नाच लीन जाते। हाँ यार। ना? हाँ। चला भाई, आओ, चली जा यार। कबे लोग सुबह? हाँ। कैसे उचारे तो घसिया बड़ी कड़ेर कड़ेर ही आए बे। दम लगावा। हाँ यार, घसिया बड़ी कड़ेर ही आए। यार, जौन पगल घंटियन तीन ठोर में आए नहीं रहे ने? हाँ। ये नहीं ने कहा था। पता नहीं कहाँ के हैं यार, हैं। जाते भाड़ में जा, हमसे तुमसे का मतलब है? अरे यार, चलता है यार, बहुत जोर भूख लागी है यार। तू जा रहा, हम जाते खाना वाना खाए के आई। नहीं, हमहू चला। नहीं, तू जा रहा। नहीं, हमहू चला, चला। बहुत जोर भूख लागी है यार। हमरो भूख लागी है। तू लिया के आया घाम में, घाम लागत है मुंह में। देखा, इतनी दूर निराय डाया। हाँ। अब तू कल आया, बाकी निराया, हम जाते हैं। हाँ, ठीक बा। हमहू चला, रुका रहा।